कल्लू, या कल्लू। राम जाने आजो ओकर पढ़े जाए के मन नाई कहत बे। कब से अगोरत ही, आवे दुइ रोटी खाई ले तब जाए। टिफिन भरि के धरे ही कब से। और आजो ओकर पढ़े जाए के मन नाई बे, यार वार घूमत बा। जब आई तो कई देर होई, अब का जाई पढ़े, गेटवे बंद होई गई होई। आज पढ़े ना गई है तो कटबो करबो ने अच्छे, और सागर दिन खाब नाई देब हम। खाए खाए मोटाई चढ़ा बे, यार वार घूमिए खाए खाए के, पढ़े ना जाए के कहो। रात्रि आज आलू पराठा लइ जाब, तो हम कहेन कि भिनहिये उठ के आलू उबाले न धरे न बनाई के, आज उन्हें कटबो करब अच्छे अगर नहीं गइन पढ़े तो। लुआ, कटोरा भर घरे ठुसिहैं, काम दूसरे के करिहैं। सगर दिन उहे साइकिल लेके कहूँ इनके घास ढोई, कहूँ उनके घास ढोई, कहूँ उनके सामान लई चौराहा पर से, ये काम सीखे बे। बोली दे तो सबका बड़ा चिढ़ लागत है, कहिहैं उ तो हमार कमवा करत वही मारे बोलत ही। जे नानी लोग पठवत ही उन्हें ना चाही कि ओकर लड़िका हो ओका ना पठाई। अबहिन साइकिल ढंग से नाहीं चलाए पावत, अबहिन कैंची सीखी सही है 10 रोज भय है। ओका कहिहैं जाओ तू साइकिल चलाए लियो थे, जाओ ई सामान ले आओ, उ सामान ले आओ। देखत तो वनहु सबका फजीहत करब हम। जाई हेरी ले, नहीं आजो नहीं जाई पढ़े। बड़की अम्मा, होई गे खबवा? होए तो गे, कहाँ रहे रे, तब से बोलावत ही, सुनाई नहीं परत तोरे। अरे बड़की अम्मा, वही सब मछरी पकड़त रहे, वो देखत रहे ना, कलिया पानी बरसा है तो तलवा भर गया बा ना, वही हमहू गरन देखत रहे ना। देखेस का हो, तो लाओ तो नहीं, एक आध किलो ला लिए चली। अरे मछरी लाई तो हम घर में हली पाए, हम घर में से निकाल उठे थे, हम छुई दिए तो। काहे देखत के तो नहीं डराने हो? तब से नहीं गोहरावत है कलुआ कलुआ, तोहर माई हमरे भरोसे छोड़ के गई नहीं रे, चार रोज से पढ़ाई दियो पढ़ाई के, और तोहर कहूँ पता नहीं रहत स्कूल जूनी। अरे बड़की अम्मा, तू टेंशन काहे लेती हो? अब्बे देखो, हम फट से तैयार होई के जल्दी से हम चला जाब की। अच्छा जा हाली दना नहा का, हम टिफिन उफिन धई के धई तैयार किए है, और रोटी खाए लियो, जा पढ़े। ठीक बा बड़की अम्मा, आलू पराठा बनाए हो? हाँ, तू नहा का आओ, हमें ना सिखाओ काव बनाए ही काव नहीं, बे आओ देखियो, जाओ तैयार हो हाल लेना। कुछ भाई बा हो, कुछ बनाए बनाए हो? काव भय बा, काव बनाए ही, पछलारे में भुखाई गए हो। मालूम होत बा रतिया भर मर्च बुकाए सूता रहे हो, उपवासे सूता रहे हो, पछलारे में भुखाई गए हो। अरे काहे इतना रिसही परी है? कुछ मालूम होत रहा, कुछ बनत बा, महकत रहा, तो हमका देखी काव बनत बा और का। हाँ, कुछ बनत रहा, महकत रहा तो चला आयो हो। कौनो कमवा पड़ा रही ऐसे अखिया के समनवा तो ओका मुँह नहीं लियाबो, तब नाई देखाई परी। अबहिन कुछ भय वय नाई बाटे, वो भदेला में आलू उबाल के धरे ही, कलुआ खरती दुई ठो छील के आलू पराठा बनाए ने, जात बा स्कूले, अबहिन सबके खरती नाई बनाए ही। अरे हम कहेन जात रहेन खेते में तो दो रोटी खाई ली तब जाई। खेते में जाए के बा तो जाओ, वही रोटी को हम रोटी धरा बा सजवा के और दूध ये गरमाए ही, दूध रोटी खाए लो जाओ। हम बासी नाई खाब, हमें नुकसान कई जात है। का कहे हो? अरे ये कहत है कि हम बासी नाई खाब, के जाने नुकसान कई दे हमें ना। ओहो हो, तुहे बासी रोटी नुकसान कई जाई। अरे तू जहर खाई लो तो पचा लई जाबो, तुहे नाई नुकसान करी, बासी रोटी नुकसान कई दी। भाई देखो, देखो, दियो नहीं तो उल्टा सीधा ना कहो, हम जाते यही से चौराहा जाते कुछ चना वना खाई लिए। हाँ तो रुका रहो 10 मिनट, ओका पठाई दी स्कूल, तब बनाई तब दी तब खाओ। बड़की अम्मा, हमार बस्तवा कहाँ बाय? वही बड़के बक्सो धरा बा पुरु बोरिया। यहाँ तो नाई बाय। नाई मिली, आवत है दियब। बस्ता हुआ नाई मारे नाई मिली। अब कुछ खाए वाला हो तो केतनो कोने में धई दियो तो ओका हेर लेते हो। का धरा बा रे, तोरे किस दिखाई नहीं पड़त बे। अरे बड़की अम्मा, ई तो पच्चू वरिया, वही पुरु वरिया थोड़ो हुए। अरे पुरु वरिया हो चाहे पच्चू वरिया हो, पच्चू वरिया देख लियो तो अखिया के रोशनिया कम हो जात का? अच्छा लाओ दियो, हम जाते पढ़े में देर होत बा। पिछवा टांग ले बस्तवा। जाते बिन सलोनिया के सलोनियो जाई ना। कल्लू बेटा संभार के जायो। ठीक बा मम्मी, हम संभार के जाम। देखियो संभार के जायो, किडनी चोर बहुत उधरान है। क्यों कहूँ कुछ समझाई के कही कि लियाई जाए के तू मान्यो ना, अपन सोझे जायो, सोझे घरे आयो। अरे बड़की अम्मा तू परेशान ना हो, ससुर जी हम्मे ले जाई ना तई हम ले आए घरा। अरे वो तो हइये है बेटा, लेकिन संभार के जाओ, संभार के आयो, ठीक बा? सबके साथे जाओ, सबके साथे आयो। ठीक बा बड़की अम्मा, हम जात हई अब। ले जाओ कल्लू के रोटवा नघाए आओ तब आओ, गाड़ी घोड़ा चला करत है। चला सरऊ, एक काम और बढ़ी गया हमार, चलो नघाए आई, चलो। रहाई दे, हम दोनों ओर देख के ना गिरब सड़किया। चलो सरऊ, बस्तो ना ले पावत हईन। ओहो, ले जाओ कुछ दूर पहुँचाए आओ, उतना गहुर बस्ता होत है। कल्लू जल्दी चलो, देखो कुल लड़के आगे निकरी गइन। चलत तो है का, दौड़ी चली का? चलो स्कूल में तो जाए के बा, पहुँचबे करब अब्बे। अरे वो देखो, वो लड़के तो चला जात है इनकुल। ए भैया, ए तनके मार कसिया उठवाई दो तो। कल्लू जैसे केउ बोलावत बा। बोलावे दो, जल्दी जल्दी चलो, ये गेटवा बंद हो जाई, मैडम मरबो करिए। ए भैया, ए तनके ये मार घसिया उठवाई दो तो, उठत नाई बाकी अले। सोनू तू चलो, हम जाई उनके घसिया उठवाए आई तो, देखो तू बुढ़ऊ बाबा बोलावत हैं। नाई कल्लू ना जाओ, चलो भाग चली, अम्मी कह रही केउ बोलाई तो सुनो ना, चलो भाग चली यहाँ से। अरे रुको, मैडम जी कहा थे सहायता करे के चाही। भैया चलो तनके वही वरिया काट के धरे, यही उठवाई दो तो। हाँ, हाँ, हम चलब, चलो। कल्लू ना जाओ, बात मानी लियो। ए, सरऊ, तू ऐसे डरा तो बजा दे, हम हाली से उठवा के आई जाब। तू चलो तब तक मजे मजे। तू जाओ, हम तो जाते हैं। अरे, हमरा बस्तवा लिए चलो, चलो, हम आवत ही। कहाँ बा तोर घसिया? हे बाबू, वही वरिया बा, आओ, चलो बताई तब। चलो जल्दी चलो, हम पढ़े जाए बा। ई का करत हो? तू तो कहत रहो घास उठवावे के बा। अरे चुप रहो, घास नाहीं उठवावे के बा, लेके तुहे काटब। अरे नाहीं, हमें छुआ अरे रुक जाओ, काहे परेशान हो? तोहार किडनिया निकाल ली तब छोड़ देते तुम्हें, तुम्हें का करब हम? अरे नाहीं, हम्मे छोड़ो। अरे लड़कन के किडनी बहुत महंग बिकात है। अच्छा रुको। अरे बापू, ये तो हमें मार दीस। तो हम्मे मरबो, ई लिया सरऊ। अरे बाऊ, छोड़ दे अम्मा, अब हम मरी जाब। तू हमार किडनी निकाले आ रहे हो, हम तोहार निकाल लेब आज। अरे नाहीं बाऊ, माफ कइ दो अम्मा, गलती होइ गई हमसे। रुकी जा, एक दाई और भोग दी तुम्हें। अरे नाहीं नाहीं, अब हम मरी जाब, छोड़ दो हम्में। फिर देखाई परबो या, फिर देखाई परबो या गाँव में? नहीं नहीं, अभी हम यहाँ से चला जाते, हमें कहूँ नहीं दिखाई पड़े, हम बहुत दूर चला जाब हम।